का रे, एक ठी चाय बनौती, पिया जात। भैया काटू, जा चाय बना के पी ला, आज के बाद हमसे चाय के नाव ना लिया करा। तोहरे बात करे तमीज ना रे। हमरे बात करे के तमीज आहे रे, तोरे ना है ना। एक ठी बात कही, तोरे सुनात ना, हमेशा तोरे ऐसी तैसी। चल, कौनो बात ना सुनबू तो गजबो करब ना। तू का गंजबा चाहित, हम तोहन के गंजवाई दी। कैसे गंजोबी रे? अब अपने नैहरे फोन लगाई का? तोहरे बाबू कितना बड़ा तुर्रम खा हैं, हम जानत ही। बाबू के लगे ना लगाउब रे। तो केकरे लगे लगोबी रे? हम नैहरे में बहुत बात व्यवहार बने, अब फोन कइ दी, चार लौंडा आइ जइहैं। नैहरे में तोरे लौंडन से व्यवहार बता है? और का, का ते जानत ही हमका। तोरी ऐसी तैसी तैसी नैहरे में करत रहे हैं। बड़ी दूर के है, लेकिन पहुंच गए। चला, अरे हो देखा, ई तो मार होत बे हियां। अरे, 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 रुका हो, रुका, किनारे लगाओ गाड़ी तो। देखा तो, ये दोनों कैसे मार करता है राजू के। चल देखी तो। चलो देखी तो। चल, चल, चल। अरे वो देखा, फुफ्फा आई। कहाँ रे? चल, अरे वो फुफ्फा आ गई। फुफ्फा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। और ठीक ठाक बा सब? हाँ, सब ठीक। कैसे रे, तेरे झगड़ा करते रहे? अरे फुफ्फा, कहाँ झगड़ा होत रहा? अरे हम देखेन दोनों जने झगड़ा करते हैं। नहीं फुफ्फा, झगड़ा उगड़ा ना होत रही, तहार गलतफहमी है। अरे हम देखेन, बताओ, तहार राजू साहब दोनों जने झगड़ा करते रहे, फालतू बात करत है। फुफ्फा, हमरे सब जिंदगी में कबो झगड़ा ना किहे। अरे हम देखेन, बताओ तिहा। नाही फुफ्फा, तू गलत देखा है। नहीं राजू, झगड़ा तो होत रही है, मुँह देख। नहीं यार, झगड़ा ना होत रही। अरे चुप रहा। तू गलत देखा है। गलत वलत ना देखें, दोनों जने झगड़ा करत रहे हा। हम देखें, वहीं पहुँचे ने तबे देखें, दोनों जने झगड़ा करत रहे, वहीं गेटे के लगे। और कहता झगड़े ना करत रहे, तो का होत रहा हो? का फुफ्फा, हमार मनसेधू इतना सीधा मिला बा, दो चार बेर ना मारी त हमें कबो कुछ कहत ना है। अरे ओका हम देखबे कहे ने वहीं। दरअसल फुफ्फा कहत रहीन, जा कुंभ नहाए आवा। हाँ तो? तो हम कहे हम अकेले ना जाब, दोनों जने साथे जाब। तो ये तो अच्छी बात ही है। तो ये कहत रहीन हम बूड़ जाए, उनसे कहत रहे हम तोहे डूबे ना, हम तोका से पकड़ ले तुरंत। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, फुफ्फा, यही बात रही, हमरे सब कहाँ कबो झगड़ा करी थी। देखा, अगर यह बात रही तब तो बड़ी अच्छी बात बा। अब हमार जीव डराई गया रहा। अच्छा, आओ बैठे फुफ्फा, हे, तै जल्दी पानी लेके आओ। जाने भैया, जाते डिग्गी में मिठाई ला रहे हैं, लाओ दे तो, हाँ। निकाल निकाल। आओ फुफ्फा, तू बैठे आओ। हाँ, बैठा तो भैया। चल। कहो चाचा, एक दिन नहीं दुल्हा बन के आए रहे। अरे, भव एक दिन शाबाश बेटा। हम बारात लेके आए रहे, बढ़िया मन। घोड़ी चढ़ के आए रहे, बैंड बाजा के साथ आए रहे। अरे, वह दिन के बतिया अलग ही है भैया, याद दिवाए दिया भैया, बड़ा तबीयत खुश होइ गई एकदम। बाकी ये सारे अब हमारी इज्जत ना करते हैं भैया। तो का करे राजू, कहे चला हमें ससुरारी घुमाए। ई सिस्टम है बेटवा, एका फॉलो करे के पड़त भाई।